होइ जइहैं। हाँ बहिनी लोगन, आज खुशी के मारे नाचे गावे लगिहैं हमरे झिनकुआ का पप्पा। तब का हमार बहिनी लोगन, अपने झिनकुआ के पप्पा के मनपसंद हम सब्जी आज बनावत बाटी, चटकदार करी बहिनी रे बहिनी, खाबू एक दाई उंगरी चटबू 10 दाई। पिया जियऊ बियाई गए लुइया से, पिया जियऊ बियाई गए लुइया से। हाँ, पिया जियऊ बियाई गए लुइया से, पिया जियऊ बियाई गए लुइया से। जाता बजरिया से कटहर लियावता, जाता बजरिया से कटहर लियावता। हाँ, जाता बजरिया से कटहर लियावता, जाता बजरिया से कटहर लियावता। कटहर छिलावा ससुइया से, पिया जियऊ बियाई गए लुइया से, पिया जियऊ बियाई गए लुइया से। कटहर छिलावा ससुइया से, पिया जियऊ बियाई गए लुइया से, पिया जियऊ बियाई गए लुइया से। पिया जियऊ बियाई गए लुइया से, पिया जियऊ बियाई गए लुइया से। हाँ, पिया जियऊ बियाई गए लुइया से, पिया जियऊ बियाई गए लुइया से। अरे हमार बड़की जिज्जी, तोहरे आगे का आलू का कटहर, तू अलुइया की अइसन हमार बड़की जिज्जी सब्जी बनाई देलू कि अरे दादा रे दादा, टोला मोहल्ला गमका लागला। ये हमार बड़की जिज्जी, हाँ हमार बड़की जिज्जी, हमार बतिया राख दिहा तनकी हम्मे चटकार के सब्जिया दई दिहा। हाँ हमार बड़की जिज्जी, ढेर हम्मे नहीं दिहा, एक कटोरा दई दिहा हमार बड़की जिज्जी। हाँ हमार बड़की जिज्जी, वैसे तोहसे देखा कुछ नहीं मांगित, लेकिन देखा हमार बड़की जिज्जी, इतना बढ़िया तू आज मटरदार गोभी आलू के सब्जी बनौले बाटू कि एकदम से रहल नाई जात बा हमार बड़की जिज्जी। ये हमार बड़की जिज्जी, दई दिहा। आइ गइलू भिखमंगियो, आइ गइलू जीभ चटकनियो, आइ गइलू मांगे। तोन्हन के आदत पड़ गइल बा खाली अनके अनके घर से मांग के जीभ चटकारे के। देबो बनाई भतार काटियो ले ले, अपने झिनकुआ के मारे हम बनवले बाटी, आज अपने झिनकुआ के पप्पा खुश करे के मारे आइ गइलू भतार काटियो ले ले। मिली उली नाई, रहा त ज्यादा मस्का लगावे के। जा हमार बड़की जिज्जी, हाँ नहीं ते का ये बतइबे करी, तोहरे हथवा हमार बड़की जिज्जी जादू है जादू। सहिए कहलू हमार बड़की जिज्जी, जे एक दाई खाई 10 दाई मुरी चाटी, तू है निहाद है हमार बड़की जिज्जी। ये हमार बड़की जिज्जी, दई दिहा नहीं त हमरे मुँह से टुप टाए पानी चुई जाई, जान लिया, निजराउ जाई तोहर सब्जियो। हाँ भतार काटियो लहिते, हाँ तोहर लोगन त आज मंगरवे नजर आवत बाटू, आ जान लिहा जब पेट सेट गड़बड़ाई हमरे झिनकुआ के पापा का हमार ने, त जान लिहा भतार काटियो, तुहे मारी के नजर गुजरी खत्म होई। तनको हमार पेट ओट झारल जाऊं त सोच लिहा। हाँ हमार बड़की जिज्जी, त वही में से तनकी दई दिया हमार बड़की जिज्जी सब्जिया, त नजर गुजरी खत्म होइ जाई। ललकाई बहिनी नजरवले बाटी हमार बड़की जिज्जी, अउ अनही के ऊपर कुल नजर गुजरी चली जाई। अ नहीं त खाई लेबू हमार बड़की जिज्जी त परेशान होइ जाबू। ललका बहिनी तू नजरिया बहिन जनतू नाई। अरे दादा रे दादा, हरियर पेड़ पे अगर ताक देहने ध्यान से त हरियर पेड़ झुराई जाला। ई तो सब्जी के बात ही हमार बड़की जिज्जी, दे दे, दे दे हमार बड़की जिज्जी। त बैठा कुल्ही ना बहिन भतार काटी ले ले, नून डार के चलावत बाटी, पकावत बाटी, तब लेके आई गइल मंगनिये कहिन के। कौनो बात नाई हमार बड़की जिज्जी, हमने इंतजार कइ लेब। अउ वैसे हमार बड़की जिज्जी तोहरे के ना बैठी जात समय का पता नाई चलती, दिनन के दिन खत्म होइ जाला। ई तो सब्जिया पकाई के अब्बे जानत ही हमार बड़की जिज्जी, एक बात कहिया शुरू होई, सब्जी पक के छुट्टी होइ जाई। का रे ललकी दखिनहिया, आज हमार झिनकुआ पापा हमरे हाथे से खाए के खुश होइ जइहें कि नाई खुश होइहें? जा हमार बड़की जिज्जी, इहो कौनो पूछे वाली बात बा? ओह रे मोरे दादा रे दादा, जे हमरे बड़की जिज्जी के हाथ का सब्जी चटकदार का खाला, ते जिंदगी भर याद रखाला। अब बड़कू जने काहे नाई खुश होइहें रे मोरे बड़की जिज्जी, बड़ू जने देखे आज खुशी के मारे तुहे इनाम दिहे इनाम। अरे हमरे ललका बहिनी, अरे मोरे दादा रे दादा, अरे मोर बड़की जिज्जी, भाग ले, भाग ले हमार बड़की जिज्जी, अरे मोरे मैया रे मैया, ई तो गैसवा दगे वाला है। ओह रे मोरे मैया रे मैया, जा हमार बड़की जिज्जी, तोहरे सब्जी के चक्कर में आज हमार लोगन का परान लगत चली जाई। अरे मोरे मैया रे मैया, अरे ललका बहिनी, तू उठी नाई मिलती बा डर के मारे। अरे ललकी दखिनहिया, ई का होई गइल? अरे ललकी दखिनहिया, हमार जान, जान बचाई के कुल्ही लेके हमार भागा यहाँ से। अरे मैया रे मैया, ई कैसे मोर सिलेंडरवा छुरछुरात बाय? अरे दादा रे दादा, ई गैसवा कैसे बहरवा बरे लगल? ओह रे मोरे मैया रे मैया, अरे मोरे दादा रे बड़की जीजी, जान ले हमर लोगन के केहू पहचानो नाई पाई, एको को बोटिया हमर लोगन का नाई मिली हमार बड़की जीजी। निकरी, अरे हमारे दादा रे दादा, ई तो हमार दखिनो जीजी लगत बाय हथवा गोड़वा जाम होई गयल बाय, ई तो भागी नाई मिलत बाय, लगत बाय आज गैसवा दगी, हमने तीनहुन का परान जाई। चुप भतार काटी नहीं तो चुप, सुबह सुबह बोले, जो, जो, जो ही है कमरवा लेके आवा कुलिन, हाँ कमरा सोढ़ाए दा कुलिन, तोपी दा, तोपी दिया, गैसवा के भूती जाई, तब नाई दगी, तब नाई फूटी, तब हमने के जान बच जाई, जा, जा कुलिन लेके आवा। अरे हमार बड़की जीजी, घूर अस का बैठल बाटू, उठ नाई पावत है हमार बड़की जीजी, सब्जिया लेके भागा, सब्जिया लेके भागा, पुड़िया लाला, पुड़िया लाला, नहीं तो हमार बड़की जीजी गैस फटी, आ कुली खाना रद्द होई जाई। हाँ हमार बड़की जीजी, खाना नाई रद्द होए के चाही, घर दुआर बेसक दगी फटी जाए। ओहो भतार काटी ले ले, ये जान गाय में फसल बाय, आ तोहर लोगन की पुड़िया सब्जिया भागत बाय, जान बचा तो लाखों पाए। अरे दादा रे दादा, भागी चला कुलिन, नहीं तो फटी जाई तो दादा रे दादा, हमर लोगन पहचान में नाई आई कहाँ जाबे। आ नहीं तो ये कुलिन, सुखे बलावा, सुखे के, बनवारी के बलावा, झिनकुआ पापा के बलावा रे दादा रे दादा, बलावा गाँव भर के मनइन के, आवे जुट के भुतावे नहीं दगी जाई दादा दादा, बड़ा नुकसान होई जाई ललकी दखिनहिया हमारे। अरे हमार बड़की जीजी, पहिले भागी चला, भागी चला हमार बड़की जीजी, बाद में भूतल करी। अरे सुखे भैया, बड़ू जने, ए बुढ़ऊ, अरे गाँव वासी लोगन, हई देखा बड़की जीजी के गैसवा लीक होई गयल बाय, दगे फटे वाला बाय, तब कई जान खतरा में आई जाई, अगर पूरा गाँव में आग लग जाई तो जान लिहा, कुछ नहीं बची। अरे दादा दादा, सुई खोजबा नाई मिली, अब भुताइला दोहाई पंचो की। अरे गौवा वाले, मर गए है का? अब कुछ खाए पिए के रहत, तो उसे गाँव वाले जुटी परल होते। बहिनी, बहिनी, हमरे घर में आग लगे वाला है, अक्को मनई नाई देखाई परत बाटे। का करी, का करी, का करी रे ललकी दखिनही, जाई गैस सिलेंडर सूत जाई का? भूती जाई तबे। अरे दादा, दादा, लगत बाई भाई करे के परी। अरे हमार बड़की जीजी, भूती नाई हमार बड़की जीजी, लेकिन तो गैस सिलेंडर साथे ना हमार बड़की जीजी, तोहू फटी जाबू। का करी, का करी बहिनी लोगन, अक्को बुद्धि नाई उपाय काम करती बाय। अरे दीदी बहिनी लोगन, तोहने लोगन बतावा। अरे दादा दादा, ई छुरछुरात बाय, यह बहुत देख के करेजवा धुक धाय करत बाय, अकदम सुखल जात बाय बहिनी लोगन। अरे मोरे मैया रे मैया, अगर मोरे घरवा में आग लग जाई, तो मोर कुली जरी बरी जाई। मोर नई नई साड़ी बहिन लिहे बाटो, उहो जरी जाई, मैं का पहिनबो ओढ़बो। अरे बहिनी लोगन, तोहने लोगन आई के मदद करा हमारे। अरे हमार दखिनहो जीजी, सब्जी के चक्कर में हम लोगन अपने जान गाड़ी में फंसाई लिए बाटी। ये काम करा, भागी चला, भागी चला ही बड़की जीजी के छोड़ के। हाँ, बड़की जीजी के साथे चाहे जौन घटना घटा रे दादा दादा, हम लोगन के जान रही त बहुत कुछ होई। अब इन बहुत नीक नीक सब्जी खाए के मिली। अगर सब्जी के चक्कर में अपन जान दई देबे ने त नाई सही बाय। अरे रुकी जा रे भतरा काटी ले ले, मोके छोड़ के भागत बाटा रे। अरे तन्हन तो मोर सहेली हवे, यह मेरे नहीं करे रे दादा दादा, मोरे गाढ़े आसाने पे छोड़ के भागत बाटा। अरे मोरे माई हो माई, तू बात ही नहीं मानत हो हमार बड़की जीजी, त का करी? यही फटे के इंतजार करी? आ सिलेंडर के फटे की हम लोगन वही साथे फटी, तू यही फटा, हम लोगन अपन पतली गली से निकलत बाटी। का रे मटकनवा बुजरी नहीं ते, हम्मे देख के भागत बाटा तीनहुन काहे, आ? हम्मे खाना देवे के बजाय तो छोड़ के भागत बाटी हम्मे। अरे हमार झिनकुआ का पापा, सिलेंडरवा देखा, सिलेंडरवा, तू भागे ऐसे। अरे फटे वाला है, फटे वाला है, कबे से छुरछुरात बाय। अब जबे होई तबे फटी जाई। अरे हमार झिनकुआ का पापा, अगर अपने जान सही सलामत चाहत भागी लिया। ये भैया, भौजी का या बहिन तीनों बलावती रहनी है। चुप सारे कनवा नहीं ते, बहिरा कहीं के, गलत समय पे एंट्री मारइले। हउ देख सिलेंडरवा फटे वाला बाय, आज तहु एक साथे फट जाबे। अरे मोरे बड़की जीजी, पूरा गाँव वासी जुट गईने। अरे दादा दादा, लगत बाय आज पूरा गाँव भर के इकट्ठे सब मरी। आज सब अपन जान गंवाई हमार बड़की जीजी, खाली तोहरी चक्कर में। अरे हमार बड़की जीजी, तनी सावधानी देवल करा कुछ कौनो काम कइले से पहिले। अरे हमार बड़की जीजी, अरे ए बुढ़ऊ बाबा, अरे ए बनवारी, बड़ू जने, अरे ए सुखिया भैया, भागी चला, भागी चला, अगर सबकी अपन जनवा प्यारा होए तो। का रे मोटकनवा भैंसिया, एतने देर से गैसवा छुरछुरात रहल, कंबल से नाई ढक पावती रहली है यार। का रे अब दगे फटे वाला हवे। अरे दादा दादा, ए सुखवा, ले आओ कंबल त ओढ़ाई पहिले, जान रही आ चाहे जान जाई। अरे हमार झिनकुआ पापा, भागी चला, भागी चला, आ जाए दे हमार झिनकुआ का पापा, रहे दे, मत ओढ़ावा जइहा कंबल से रे दादा दादा, हमार त अकदम गैसवा देखले बाद झांवरी लगती बाय, ताके की हिम्मत ही हमारा नाई लेती बाय डर के मारे। अरे हमार बड़की जीजी, भूती गयल सिलेंडरवा, बड़ू जने भुताई देहने, अब नाई हमार बड़की जीजी फटा दगे के डरी बाय। अरे हमार बड़की जीजी, अकदम से हमार जनवा सुखवाई दिए रहलू, अकदम अब का बताई हमार बड़की जीजी। देखला रे ललकी दखिनहिया, हमरे झिनकुआ पापा भुताई देहने, हमरे झिनकुआ पापा। असली मरद बाटे। अरे हमही पीसी कूट के पोई के बनाई के खियावले बाटी अपने झिनकुआ पप्पा के, हमही एतना ताकत अपने झिनकुआ के पप्पा के अंदर भरले बाटी। हाँ, जैसे हमरे झिनकुआ पप्पा नाई तनको डेरात, वैसे हमहू तनको नाई डेराइत ओराइत। अब का बताई बहिनी लोगन, उ तो देखले के बादे पता चलल, केकरे अंदर डेरी बा, केकरे अंदर नाई डेरी के बाय। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।